आहा, मजा आ गया खाए के, बहुत स्वादिष्ट बना बाटे। हाँ, नहीं तो जैसे लागत है मोटका भैंसिया दिहे नहीं ना, तो हम खाए नहीं पाएब काढ़ के, हम खुदे काढ़ के खाई लेब। मोटका भैंसिया नहीं का, ललकी देख नहीं है, हमें देख देख से पहले तीनों मिली जरत ही ना। और वे मोटकी दुनू मिली सिखाए ढारे बाटे हमरे खिलाफ, भड़कावत है सिर्फ, और कुछ नहीं। हाय रे मोरे मैया हो, बसंता, तहरे इतना दिमाग नाई बाटे, कुल खड़िया लइके बैठ गया हो खाए, और कहो बाटे कि नाई बाटे कि सिर्फ तू ही हो? भौजी, हम चाहे जितना कही, तोहसे मतलब है? बा मतलब, बहुत मतलब बाटे हम्मे, हाँ? मने हो देखा, अबे ने बूढ़ा ओढ़ा को खइबे नहीं करे, ये पूरा खड़िया लइके बैठी हैं खाए खातिर। निकालो दुइ तीन खाड़ी, एक खाड़ी लिया। आवे दे मोटका भैंसियो, भैया के आवे दे, तब बताई तो तोहर खबर ली थे ना, वही लग गया, तब बताइया भैया तुम्हें। हाँ, हाँ, देखा जाए झिनकू के पापा के का कहिया के का नहीं, ठीक बाटे, जा निकाला खड़िया का। आवे दे भैया के मोटका भैंसे, तब तुम्हें बताई थे हम। आवे दे भैया के भौजी, तब तुम्हें बताई थे हम, वही लग गया, हाँ। ऐसा सबक सिखाए, ऐसा सबक सिखाई ना, ये बसंता से ना, फिर बीच में टकबू नहीं खाए वही जब बैठा थी ना। और को बोलबे नहीं करत है, ललकी दखनैया कौनो बोलबे नहीं करन, ये मोटका भैंसिया पहले आए के बोला थी, हाँ। आवे दे भैया के तब बताई थे हम। का बे रे बसंतवा, भौजी ओजी कहाँ गइन तोरे? और माई कहाँ बा? कहो दिखाए नाई देत बाटे। ला, बहुत तेज भूख लाग बा, खनवा ला खाई बसंतवा। का बे रे तोका, काहे मुँह उदास करे है, बता, कौन बात होई गया? भैया, बड़की भौजी हमें निहारत रही खाए के, कहत रही कि काम वाम के मामले में सबसे पीछे हट रहा थी और खाए के मामले में सबसे आगे रहा थी। और जौन जौन चीज कहत रही कि काव कही हम तोसे भैया। मोटकी कहत रही बसंतिया तोका, हाँ, मोटकी कहत रही, रुक जा ना बताई थे हम, आवे दे ना। हाँ भैया। मोटकी केतना जरूरत जो हमरे बहिनिया के खिलाफ बोली से कुछ, हाँ? हमार बहिनिया मने नौकरानी नहीं, काम करे, उनके तीनों जने महारानी करे, हाँ? काव करे आए हैं शादी बियाह कई के, जो हमरा बहिनिया के सुख नहीं दे पाइया। अरे रुक जा, आवे दे इनके तीनों जन के तब बताई था हम। रो ना बसंतिया, रो ना, आवे दे तब बताई था मोटकी के हम। यहीं बैठ के ओकर इंतजार करी था, जैसे आवे ऐसे लतियाई बना। अब देखा थे भैया, बाबू बहनी लोग देखा थे, आगिया लगा दी है बनवारी भैया का नरवा, हाँ। बस मोटकी के आवे के दिया रे बाटा, तो देखा जाए तमाशा, हाँ। अरे झिनकू के पापा, तू आके यहाँ बैठे है दादा, हम तुम्हें कहाँ कहाँ खोजे है दादा, अरे दादा, अखन वनवा खाया कि नहीं खाया? आई गो मोटका भैंसिया, हाथ नहीं हाथ एक सौ आई गो, तोहरा इंतजार करत रहे ना। हाँ? का बे झिनकू पापा, काहे इतना गुस्सात हो? नहीं पता मोटका भैंसिया, हाथ नहीं खाती एक सौ, नहीं पता काहे गुस्सात है, हाँ? काव कहे है बसंती, काव कहे है रे मोटकी, हाँ? काव कहे है रे भैंसिया? अच्छा, तो ई बात है, नगिनिया चुगलिया करी से तहसे का? ये मोटकी है, कैसे हमरे बहिनी के नागिन कहत है रे, हाँ? कैसे कहत है, हाँ? तोरे इतना जरूरत है हमरे बहिनी के नागिन कहत है रे? उहे मेर में करबे करी है नागिन नाइन, हाँ? तो नागिन के नागिन आई कहब तब चुड़ैल कहब का, डाइन कहब का? देख ले मोटकी, कहत है ना, बहुत ज्यादा बोलला हमरे बहिनी के खिलाफ, हाँ? हमरे बहिनी के खिलाफ अब कबो ना सुन सकती, हाँ? देखा थे भैया, भौजी कुछ मेर कहत है। ते रो ना बसंतिया, हाँ। ए, झिनकू पापा है, और नगिनिया के बात ना आवा, ठीक बात है, उ चुगलाही ना, हमेशा, हमेशा हमरे लोग के बीच में ना, उ झगड़ा करवावा था, हाँ, उ हमन के देख के जरा था, हाँ, देख के, हमन के प्यार ना, इन्हन के देखे नाई माना था, हाँ। ये मोटकी भैंसिया, हाथ आई खाती एक सौ, अबे न, जब हम तोहर पति है ना, ये हमार माई और हमार बहिनिया का जसबे है, ठीक बाटे? नहीं तो हम तोहसे जौन कहो शादी नाई करते हैं, ठीक बाटे? ये हमार माई और बहिनिया कहीं कहला कहला बहुत नीक बाटे, बहुत संस्कारी बाटे, एकदम लड़ा झगड़ा नाई, लेकिन हम नाई जानते तू नागिन होबू, नागिन, हाँ? ये झिनकू पापा है, बहुत ज्यादा बोला ना, हाँ, अपने बहिनी के बात सुन के, ठीक बाटा? पहले शांत हो जा, खाना वाना खाए ना, ठीक बाटा? हाँ, फिर लड़े हमसे शांति से, आ हम और खाए लेवा दिया, ठीक बाटा? हाँ, दूसरे के बात लाई रहे, हमसे झगड़ा करत नहीं, हमेशा, हमेशा अपने बहिनी के बात सुन सुन हमसे झगड़ा करत ही ना, कौनो भी कौनो चीज होते घर में, बस हमरे ही से, हम ही झगड़ा करत ही आया ये। कौनो गलत नाई बोले रहन तारे बहिनी के, हम एकदम ऐसा ये बात बोले रहन, ठीक बाटे? हाँ। अरे मोरे मैया हो, पेटवा फोड़ दी दे, जरा पतवा जा कटावा नहीं का। अरे मोरे मैया हो, बस अपने बहिनी एक बात नहीं का, बतार काटी बात नहीं का, मानत बात दे जरा पतवा। ये देखत है, देखत है, कतना कठोर या मटकी, लाठी टूट गई लेकिन बल नाई टूटा, हाँ। अरे मोरे मैया हो, अपने मेहरी एक बतिया सुन के आए हैं, हमसे लड़त बाटे, दे जरा पतवा मारत बाटे, पीटत बाटे, झगड़ा लड़ाई करत बाटे रे दैया। कहत ही ना मोटकी, हमरा नजर दूर होइ जा, नाहीं तो हम कुछ कह बैठब, हाँ। वाह, और मजा आवत बाटे। अब मोटकी के पता चली हमसे लड़े के नतीजा। देखा दे भैया, देखा दे, देखा तो फिर का कह दिया भौजी तुम्हें। कह दिया या तो मरब या हमें मार के जाई। जिया छोड़ देना गया मैं। जाते मरवाए जे हम कहूँ दादा, ऐसे रोज रोज मारे से अच्छा हम एक के दाई हम खत्म हो जाए। अरे हमरे देहिया तकलीफ नाई होई कम से कम। जो, जो, हमें कौनो फर्क नाई पड़त है, हम जानत है ईमान नाई पावे, सिर्फ नौटंकी करबे ते, हाँ? ये दे पुता ना मार के दिखाई ना तो हमरा नाम मटका दाई, ठीक बाटे, देख लिया आँखी अच्छी धर के आई के पड़वा के लगा। का हमारे जीजी बहुत देर बाद आए, कब से इंतजार करत है तारे दोनों जन के ललका दखना के, तू तो आई हो, दखना कहाँ है जीजी? ललका हो, अब हमरा लोग के दोस्ती खत्म हो गई यहीं से। आज से आज हम। अब का हो गया हमारे जीजी जानी मेरे बात कहा था वो? कुछ नहीं, कुछ नहीं ललका, कुछ नहीं भे बाटे। अब हम जाते ही दुनिया में हमारे आखिरी दिन रहा। ललका जीजी के का ढूंढत हो इतना ध्यान से दादा, ताके जाता हो मुँह बाई के, देखो ना मच्छर घुस जाए मुँह में। अरे दखनैया, जानते नहीं, बड़के जीजी बड़ी अजीब, बड़ी अजीब से गई हैं यहाँ से, कहूँ कुछ कहे वहे न ले आई, कहत हैं कि अब हमारे दुनिया में आखिरी दिन हो दादा रे दादा, चली चली पिछवा चली बड़के जीजी नहीं दादा, कुछ अनाप शनाप चीज कैली हैं। बे, का कहत हो सही में? हाँ दखनैया, हम बिल्कुल सही कहत, अबहिन के बड़के जीजी जस्ट ऐसा हमरे घर कोरियन से गई हैं। हाँ। हाय रे मोरी मैया, कहूँ कौनो बात तो ना है ये बड़की जीजी घर में। चलो चली, चली जीजी पिछवा करी दादा। ला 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 ला, हुआ, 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 हाय, मैं तो मर गया। अहे कलुआ दहजरक पुतवा, कहाँ गए रहे रे? हमारे बड़के जीजी देखा है? हाँ, मैं हमसे रसरी मांगी है। अरे रसरिया हमें दिए ना, फिर हम चली आए, हम देखी नहीं, अम्मा का करत रही। रसरी मांगी है? हाँ, मैं रसरी मांगी, तारे दोनों जने ये चलता था, इतना का फांसी ऐसी लगावत है। फांसी? ए कल्लू बेटा, जा बड़की जीजी घरे बताया, बड़की जीजी फांसी लगावे जात है, जा, जा जल्दी से। का भरे कलुआ चिल्लाए मारे जात है? भौजी फांसी लगावे जात है। जल्दी चला बड़के बाबा, जल्दी चला, नहीं तो बड़की अम्मा फांसी लगा ली है। नहीं, नहीं मटकी, ई मैं ना कह सकत, हमें छोड़ के मटकी ना जा सकत है, हमरे लड़कन के। जल्दी चला, चली देखी का होई दादा, हमरे मटकी हमें छोड़ के ना जा सकत है। भैया, भैया, भौजी बचा ले भैया। हमारी बड़की दीदी। अब बड़की दीदी हमरा लोग के के बतवाई दादा। घर के दुख करिए कैसे कहब दीदी। हमारे दीदी। अरे कुल कर्म करे से पहले दीदी कुछ तो सोचे करा हमन के बारे में। वे दीदी हमन के बारे में ना सोचते तो अपने लड़के बड़कन के बारे में तो सोचते रहते हैं। अरे हमार मटकी, काहे ई करमवा कइ दिया रे मटकी है? अरे हमार पतोहिया, काहे रे, ऐसा काहे कइली है दादा? आखिर कौन बात होइ गए रहा? अरे हमार भौजी, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई भौजी, हमें माफ कर दे भौजी, लेकिन तू ई कुल करमवा का कइले भौजी हो? अब भौजी जिंदा होइ जा भौजी, तो का? दादा, ई कुल झूठ है, झूठ है, ई कुल हमारी जीजी हमें छोड़ के नहीं जा सकती, नहीं तो कुल सपना।